मोरी मइया, हे देखो, ई मनइन के कौन मेर का हइन ये गाँव गड़ी वाले? आय कौन खेतवा हमार फूँक के चला गए, कौन काट के लइ गए, का भगवती लूट के लइ जाए, पाइ जाए तो उखड़ी उखड़ी यस मार मारी कि हग मारे दहिजरक पुतवा कौन हुए। अभी तो सझवक आए रहेन, अइसन कुछ नाई रहा गिरा परा। और कौन तूरिस, और तूरिस तो काहे तना गिराइस, हैं? का करत रहा ई गन्नवा में हमरे, लोटत रहा का दहिजरक पुतवा, आय? देखो, पूरा गिरा परा के चला गया, तूर फूँक के चला गया है। अरे, उनका लागत लाग हुआ तो पिराबो करे। ए ललकऊ, तनी यहाँ आओ तो, हे देखो तो तनी, केतना कुल गिरा परा के धई दिया है। ई गाँव गड़ी वाले मनई हुआ कि मानुष जन्मा दहिजरक पुतवे राक्षस हवे, कुल फूँक के चला गए। ई बित्तक काम तो नाई होइ सकत है, ई दनिस्तक काम हुए। यस मेर जैसे सियार लोटे हुए, कौन गारी अइसन दे दी कि धसी जाए कुल। या हमारे जिज्जी, काऊ देखी था दादा, तोहार तो खेतवा एकदम फूँक उठा है, स्वाहा होइ गए जिज्जी, स्वाहा। हाँ बहिनी, फूँक उठबे करा, देखा थिउ, जरि गए, सुलुग गए। और घर देखी कि खेत देखी बहिनी, कि बनवरिया के देखी, दहिजरक पुतवा के दिन भर सिर्फ सूताला खाए खाए, न कमाए जाए न कुछु। यह खेत बारी कटत है तो थोड़ बहुत पैसा हुअत है, वही जिंदगी जिया जात है। और देखत हो, उहो मरई मारत हमार सुलगाए डारत है। या जिज्जी, लागत बा एकादसिया रहा आज ना, उही नाते तोहार आज गन्नवा लुट गा है। कुल लुटेरा लूट लइ गइन। दे, एक एक गन्नवा ना 10-10 रुपया, 15-15, 20-20 रुपया कुल आज बेचत रही, खूब महंग महंग। उही नाते सोचे होइहैं जिज्जी तो बोइबे करे ही, चलो गन्ना खेते में आज वही लूटा जाई बढ़िया से। चलो अब बहिनी आइन कुल लूट ले जाइन तोहरे देखे के पहिले जिज्जी, जाओ। या हमारी जिज्जी, हम्मे लागत है ना कि आज तोहरे खेतवा में ई नाते डाका पड़ा है ना, आज पछलहरवा के दलिद्दर खदेरिहैं। उ तोहरे उखड़िया से ना दलिद्दर खदियर जइहीं, समझू कि नाई? उहे कहिहैं सुबेरवा पछलहरवा का है, दलिद्दर आवे ईश्वर जाए, दलिद्दर आवे ईश्वर जाए। आय, ई काऊ कहत हो दादा? दलिद्दर आवे ईश्वर जाए, तू दलिद्दर के बलावत हो, ईश्वर के भगावत हो, आय? बड़की माई बनी हो, ए जिनिया। ए ललकवा, तोरे कत्ता कत्ता लड़के होइ गए बताओ? अत्ता बड़ा बड़ा कुल लड़के होइ गए, लेकिन तोहरे इतना अकिल बुद्धि नाई आवा कि दलिद्दर का भगावा जात है और ईश्वर का बलावा जात है। ईश्वर आओ दलिद्दर जा, ईश्वर आ दलिद्दर जा, ऐसे कहा जात है, समझियो? देखियो सुबेरवा कही ना दियो पछलहरवा के भड़भड़ाए के, ई दलिद्दर आ, दलिद्दर आ, ईश्वर जा, ईश्वर जा, दलिद्दर आ। या हमार बहिनी तनी अकिल बुद्धि सिखो, डाँटा नाई चाही तो पर मजबूर कइ देलू तोहरे लोग, 1% बुद्धि नाई है तोहरन के। आज तो बहिनी एकदम उदासे होइ गए रहा मन, मारे रहा कुल खेतवा तहस नहस कइके धइले रहा, लेकिन होइ जाए दो, आज त्योहार के दिन हुआ, आज भूखी उखी है, ई नाते कुछ नाई बोलेन, बख्श दिहन बहिनी, बख्श दिहन। हाँ जीजी, जाए दो, दलिद्दर उलिद्दर खदियारे खत्ती लाई गए हुई हैं, जाए दो, होई, बर्दाश्त कर लो जीजी। आज सभे पीटी, पतोहियो पीटी है, ससो पीटी, बुढ़ियो पीटी, जे होई ते पीटी आज। आज बहुत मजा आई जीजी, राती के 4 बजे टन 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 सबके घर में बाजी, भट भट भट। या बहिनी, ऐसे एक बात याद आइ गए, बहुत हँसी लागत है ललका बहिनी, कहो तो बताई दी तुहें। हाँ जीजी बताओ, का भय, कौन हँसी वाला बात है? तनी हमहू हँस ली, बताई दो तनी। या बहिनी, एकादशी रहा, त पतोहिया उठिस, सास कही ना हम पीटा, तो सास सूत गई। अब पतोहिया उठिस बहिनी, अब पतोहिया के मर्द के नाम रहा ईश्वर, हैं? तो पतोहिया ईश्वर नाम नाई लिहिस, काहे कि ओकरे मर्द के नाम रहा। तो पतोहिया ई कहि के दलिद्दर भगाइस कि ढोढ़ही आवे, ढोढ़ही जाए, ढोढ़ही आवे, ढोढ़ही जाए। और पीटिस, खूब पीटिस, भट भट भट, पूरा मोहल्ला टोला जाग गए ओकरे भड़ भड़ से। या जीजी, ढोढ़ही काहे कहत रही जीजी, काहे ढोढ़ही ढोढ़ही कहि के पीटिस सिपुअला? या हमार बहिनी, ये गउँवा वाले सवलवा करिन, कहिनी कि या बहिनी, तू सभे ईश्वर ईश्वर कहाला, दलिद्दर जाए ईश्वर आवे, दलिद्दर जाए कहाला, और तू कहा तू ढोढ़ही आवे ढोढ़ही जाए। बहिनी, ई कवन बात कहत हू तू, कुछ समझ में नाई आवत है। त ये बतावे लागिन कि हमरे मर्द के नाम है ईश्वर, त हम ईश्वर नाई कहित ही ना, त हमने ढोढ़ही कहित है, और ढोढ़ही आवे ढोढ़ही जाए, वह वाली बात। समझ पाओ तो समझो, नाई तो जे ना समझे तो ना समझे। एक एक से मेहरारू परी है दुनियावा में। या बहिनी, कौनो गाना वाना हुआ अच्छा तो सुनाई दियो। हाँ, एकादशी का। कहवा में तुलसी के नैहर, कहवा में सासुर हो, कहवा में तुलसी के नैहर, कहवा में सासुर हो। हाय हो रामा, कहवा में तुलसी जनम लिहो, के हो जरी रोपड़ी हो। जनकपुर में तुलसी के नैहर, भोजपुर में सासुर हो। हरे रामा पुरखे के जनम ली तुलसिया, मलखरिया जली रो पड़ी हो। हरे राम पुरखे के जनम ली तुलसिया, मलखरिया मली रो पड़ी हो। अरे ललका, बड़ा अच्छा गाना सुनायो। चलो बहिनी भी घरे दुआरे चले के कुछ खाओ पियो, फलाहारी कुछ खाओ पियो। चलो तुहूँ हमहूँ चली जाए अपने घरे। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा। बाय बाय, टेक केयर। और हाँ, देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल।